अब पांड़े काका, यस है कि जैसे हमरे अम्मा बप्पा तो केउ रहि न गए, न परिवार मा केउ रहि गए है, अब न नात रिश्तेदार मा केउ यह लायक बा जे यह खुशी के मौसर पर हमरे साथे ठाढ़ होए। तो जैसा बियाहे महिया बाप के, बड़ा भाई के, मामा के, सबका जरूरत लागत है, उनके सबके बिना बियाह कहाँ ठीक से होइ पावत है। तब तू हमार करीबी मनई हुआ पांड़े काका, तो तू ही कुल एका कुल फर्ज निभाहो। बड़ा भाई के फर्ज, बाप के, मामा के, एका कुल तू निभाहि दियो। अब पेलई काका बाटे, बाबा होइ जइहैं, चिरौंजी काका बाटे, यहू आपन कुछ यही महिया जिम्मेदारी दइ दिया बा, ये निभाहि देहैं आराम से। पांड़े काका, अब तोहिन सब बाटे, तोहरेन लोग का जवन कुछ करे क है तवन करे क है, हमरे खुशी के मौसर पर। ना ना मिसरी, तो तू गलत बात कहत हो। और तू पूरे गांव का जवन मन कहा तवन बना लियो, हमें कौनो दिक्कत नाहीं है। लेकिन गजोधर पांड़े जब रहिहैं तो खाली सहिबाला रहिहैं और कुछ नाहीं रहिहैं। गजोधर पांड़े का एक जगह रही, दुल्हा के साथे हरदम चौबीसों घंटा मौजूद रहिहैं बियाहे भरे महिया। जवन कहा तवन यही लगारिया क्लियर कह देत बाय हम। बा पांड़े, कवन मेर बात करत हो, हद भनई कर। मैं कहाँ तू 52-53 साल का, बियाह गौनाई गए, लड़के बच्चे होइ गए, अब कहाँ मिसिर, अबहीं पहली दफा बियाह करे जात बाटे। मैं तोहार जन के कवन जुआर तुआर है भैया? सहिबाला बने खातिर छोट मनई चाही, दुल्हा से कम उम्र वाला, जवन थोड़ बहुत हंसी मसखरी कर सके। अब ई कवन बात कही तू ठोंक दिहा है बीच में हो, हाँ? खबरदार होइ जाए काका, फालतू बात गजोधर पांड़े का बिल्कुल नाहीं पसंद है। मने मिसिर के और हमरे उम्र में कहाँ केतना बहुत लम्बा चौड़ा अंतर होइ गए बाय हो, आय? 52 साल अबहीं पूर नाहीं भए बाटेन हम, और मिसिर बाटे 36 साल के। तब 36 और 16 52 होत है काका, 16 साल के अंतर कौनो अंतर होत है, हद बनई का? यस है जवन पांड़े डिसाइड कइ लिहिन तवन कइ लिहिन। अब मिसिर के बियाह हुए बहुत अच्छी बात है, हम पूरा प्रयत्न करिया जाहित बाय, लेकिन यह बीच में अगर हमार जुगाड़ फिट नाहीं भय तो बात गड़बड़ा जाई, जौन कहे तौन फट कह देते लागे। अब ई तो तोहार जास्ती हुए पांड़े जी, कैसा उम्र अवस्था 16 साल बहुत अंतर होइ गए। पहिले हमरे सबके जुग जमाना में 16 साल में मनई के दो दो तीन तीन ठो लड़के होइ जात रहे भैया। अब तू बुजुर्ग मध्य आइ गयो। अब गाँव के बूढ़ बुजुर्ग हो, चल के हुआँ बराती में बैठ के प्रेम से सबका दिशा निर्देश दियो। अब तू लड़िका के साथे घूमबो, ई नाहीं ठीक है पांड़े भैया। दाई दोबारा से विचार कर लो बाबू हमार। ऐसा इहै बतिया तो हमहूँ कहित है काका, पांड़े काका, एक दाईं दोबारा से विचार कर लियो या पहाड़, ना हमरे रंग में भंग डारे लागो एकदम से काका। ना, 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 ई तो गलत बात है मिसिर। अब तू गड़बड़ करत बाट्यो। वैसा यही बात पर तो हम तोहार बियाहवा तय करायन रहा कि तू खाली अपने मेहरारू से मतलब रखबो, बाकी जतना कुछ हिसाब किताब है वका पांड़े सेट करिहैं अपने हिसाब से। अब महन अगर तू कौनो बदलाव करबो मिसिर जी, तो बियाह अब्बे भैंजी पार देब फोन कइ के, कुल गुड़ गोबर होइ जाए, एका बताए जाइत है। गजोधर पांड़े रहिहैं तो खाली सहिबाला रहिहैं, नाहीं बियाह न होई। ना, नाहीं पांड़े बाबू, सहिबाला नाहीं, तू दुल्हा बन जाओ भैया, बस खाली हमार बियाहवा होए दियो कौनो मेर कर, तोहार गोड़ पकड़ लेई हम, नकुना रकड़ डारी कहाव तो। 36 साल के उम्र रड़ापा खेवत खेवत हमार नाघ गए। अब जब कौनो मेर कई हमें मेहरारू मिले जात बा, तो वमहन भांजी न पारो पांड़े बाबू। तो तू अगर चाहत हुआ तो उतार दे शेरवानी, तू पहिर लियो, टोपी ओपी तू लगाए घोड़ी बैठ जाओ, तू ही दुल्हा रहो, बस खाली बियाहवा होइ जाए दियो हमार भैया। हाँ, उहै कहा, ई कुल बिना मतलब के बतकही गजोधर पांड़े पसंद नाहीं करते। गजोधर पांड़े बहुत बतिधर मनई हैं, जवन एक बार कह दिया जबान से, तवन जान लियो कह दिया, पत्थर के लकीर होइ गए। लेकिन सामने वाले का चाही कि जवन बोले तवन ओपहर खरा उतरे। हमार तोहार यही तो तय भय रहा, याद नाहीं है उ नहरिया पर यहाँ पुलिया का बतुआने रहा तू? चले है बिना मतलब के बात बतुआ। मैं कुछ बेवकूफ समझे हो हमें तू? हम गजोधर पांड़े होई पांड़े, पांड़े पेड़ है, बाकी सब पुलुई। चले है हमें कहानी बतावे बिना जरूरत के। तो पांड़े काका, लगे हाथ एक निवेदन और तुहसे करबे हन, इहौ तू मान ल्यो, बाकी जस तू कहबो, जौनी मेर कहबो, तौनी मेर हम करब। खाली एक बात हमार और मान ल्यो पांड़े काका। सहिबाला बने से रोक्यौ ना, बाकी चाहे जवन बतकही तू कहबो, गजोधर पांड़े का कुल मंजूर है। समझो नाहीं समझो? बोलो जल्दी, जल्दी बोलो, बोल डारो यही लगा जे। इसे पांड़े काका, जौने लड़किनिया से हमार बियाहवा हुए जात बा, ओकरे दुई बहिन अउरी हैं। तो महन मा से एक ठो छोड़ दिहो पांड़े काका। जैसे आई औ आई, हमहूँ थोर बहुत हँसी मसखरी कइ लेई। अब साली के बिना ससुरार कैसे? तब एक जनी का तू बक्से रहो, बाकी तोहार जवन मन कहे तहाँ जाओ, चराओ, खाओ, हम वहाँ कौनो टीका टिप्पणी करबै नाई करब पांड़े काका। यतनै खाली निवेदन है, इहै मान लियो, बस जवन कहबो तवन तुहैं हम बनाए देब पांड़े काका। गजब के बकलोल मनई हो तू मिसिर जी। साली वाली पर हमार निगाह हइयै नाई है। तू दुई का दुइनौ साथे जवन मन कहे हँसी मसखरी मौज कुल लियो, तो ओकर कौनो दिक्कत नाई बाय गजोधर पांड़े के। अरे उमिर अवस्था हमार देख लीन करो, हम्मे तोहरे बूढ़ा से बातचीत करे का, हमार निगाह वनके ऊपर रहत है। अब साली वाली तक हमार पदवियै नाई पहुँचत, तू जान पउतै नाई आवत भाई, नहीं का बिना मतलब अंटैनिया धई का हुले आवत हो। अच्छा, यह मेर है पांड़े काका। हम गलतफहमी का शिकार होइ गया था पांड़े काका। तब तोहार जतना मन कहे, जहाँ तक मन कहे, तहाँ तक हेंगाओ जोतो, हम्मे कौनो दिक्कत नाई है। हम तो उन्हीं सरियवन के लिए थोड़ा टेंशन लइ लिया ना कि जैसे ससुरारी वसुरारी जात आवत थोर बहुत पानी धानी मिल जावा करी टेम से, कुछ हँसी मसखरी होइ जावा करी, यही नाते थोड़ा निवेदन करत रहन। लेकिन हम ना जानत रहन कि बूढ़ा के ऊपर तोहार निगाह टेढ़ होइ गए है। तब का मने पांड़े जी का तू कुछ आयरू गैरू मनई समझ लिया रहा हो मिसिर? पांड़े जी जिम्मेदार आदमी हैं, बड़ मनई होए के साथे साथे पांड़े जी का निगाह भी बहुत ऊपर रहत है, बहुत आगे के सोच के चलत हैं। पांड़े जी बहुत मने वहाँ तक पहुँचे खातिर तुहें तीन चार जन्म लिए के परी मिसिर। पांड़े जी बहुत ऊपर सोच रखत हैं, बहुत ज्यादा ऊपर। लेकिन एक बात हम कहा पांड़े जी, ऐसा जौने मकसद खातिर तू जात बाट्यो, वका खातिर सहिबाला बने ठिकाई नाई मामिला। हमार तो कहब रहा कि तू मिसिर जी का चाचा, दादा, बाप के पदवी में जाओ, तब ज्यादा ठिकाई। अब खुल के अपन आराम से जवन कुछ तोहार मन कही तवन अपन कइ लिहो, बोलियो लेबो खप फरचे, जस मन कही तस। अब जैसे सलाह दिया हमार काम है, बाकी तू मानो चाहे न मानो, ई तोहरे ऊपर छोड़े देत बाय हम। मने पांड़े कहिया तू मामू समझे हो चिरौंजी भैया, हाँ? हम गजोधर पांड़े होई, पांड़े, उड़द चिरई पखना गन लियत हैं पांड़े जी। जब हम यनके साथे रहब मिसिर के चउबीसों घंटा हरदम, तब ज्यादा चांस बनी हमार। समझते हो, हइयै नाई कुछ। मैं बूढ़ बंग बन के जाब हुआँ बराती में बैठा रहब, खाली वह माड़ा हिलवाई में पहुँचब, तो महन कवन तिगानी हम तीर लियब। बात के गंभीरता समझाओ। जवन कुछ मैं कह रहा हूँ, बहुत सोच समझ के, सोच के तब कह रहा हूँ। जवन करने जा रहा हूँ, हमको करे दो, तोहरे सब आपन सोझुआओ, हमरे बीच में ना आओ। ना, ना, चिरौंजी काका, ई कुल बात न करो बीच में। पांड़े काका बहुत बढ़िया मनई है। आजू तो वन्है हम जान पायन है। अब यह जस कहैं, जस चाहैं, तस करैं, हमें कौनो परवाह नाई है। चाहे सहिबाला बन के जाएँ, चाहे जवन मन कहे तवन बन के जाएँ, खाली जाएँ। यनके केहे हमार बियाह होत बा, यनके सौ खून माफ है आज के डेट में। यह बात ठीक है, जैसे जब मियाँ बीबी राजी तब का करिहैं काजी, जब मिसिर कहत बाटे तो हमें कवन दिक्कत है पांड़े बाबा। तब बस एक चीज का हमें खाली थोड़ा डाउट रहा, जैसे बार बार तोहार पाक गए बाय, अब मुँह जैसे उमिरिया केतनो लुकवाओ तो मुँह पर देखाए पड़ जात है, थोड़ा बहुत अंदाजा लगा सकत है मनई। त वका कुल का खातिर कुछ तरीका इख्तियार करबो कि मने ऐसा सब होई? मने पांड़े जइहैं मेकअप करवइहैं, पूरा 10,000 रुपया खर्च करिहैं अपने मेकअप के ऊपर। ऐसा थोड़ा स्टील बॉडी बनाए बाटे गजोधर पांड़े। जौने स्कूल में मिसिर के ससुरारी वाले पढ़िन होई ना, गजोधर पांड़े वकर प्रिंसिपल संस्थापक रहे। अबहीं हमरे सोच का पहुँचे खातिर 10-20 साल तक पढ़े के परी वन्है सबका। वकर कुल के तू फिकिर न करो काका, जाओ कुर्ता उर्ता अपन बढ़िया नपवाओ, पांड़े जी तैयारी के फिट बाटे एकदम से। नहीं, नहीं काका, बीच में कौनो कंफ्यूजन न डारो भाई। जैसा हमारा मेकअप होगा, साथ साथ पांड़े जी का मेकअप होगा, कपड़ा लत्ता कुल हम अपने हिसाब से ऐसा सिलवाऊंगा कि पांड़े जी पहिरिहैं एकदम लवंडा लगिहैं, नवा नवयुवक 30-32 साल के, हमसे छोटे लगिहैं, कहो तो गारंटी लिख के दे दे। वकर कुल के चिंता तोहरे सब न करो, तो सब जाओ अपने व्यवस्था में लागो, बाकी पांड़े काका और हमारे एक साथे रही। हाँ तो भैया, अगर वीडियो तोहे सबका सुन्नर लाग हुआ, बढ़िया मौजू, तो ओका लाइक कर दो, कमेंट कर दो, चैनल कर लो सब्सक्राइब, एकर कुछ दाम नाहीं लागत भैया। बस यह इतना कि हमें सबका थोड़ा प्रोत्साहन मिल जात है जब तोहे सब सब्सक्राइब कर लिया था, और तोहे सबका वीडियो फट दे जैसे अगला आए तैसे मिल जावा करी। हाँ, अब यह वीडियो का अगला भाग मिसिर जी के बियाह, वका देखे के न भुलायो, जल्दी आई चैनल पर आई जाई, समझो नाई समझो? तब तक प्रेम से बैठ के माल फूँको, कंचन काटो, मोती चुनो। मिलब अगले भाग मा हमरे सब, ठीक है? चलित है अब।